तुहरो अमीरी, राजा तुहरा अमीरी, हमरे गरीबन के ख्याल करो। राजा तुहरी अमीरी, राजा तुहरी अमीरी, हमरा गरीबन के ख्याल करो। राजा तुहरा दुई बछिया, राजा तुहरा दुई बछिया, हमरा बछउअन के ख्याल करो। राजा तुहरा दुई बछिया, राजा तुहरा दुई बछिया, हमरे बछउअन के ख्याल करो। राजा तुहरो अमीरी, राजा तुहरो अमीरी, हमरे गरीबवन के ख्याल करो। राजा तुहरी अमीरी, राजा तुहरी अमीरी, हमरा गरीबवन के ख्याल करो। राजा तुहरा ऊँची अटरिया, राजा तुहरा ऊँची अटरिया, हमरा झोपड़ियन के ख्याल करो। राजा तुहरी ऊँची अटरिया, राजा तुहरी ऊँची अटरिया, हमरी झोपड़ियन के ख्याल करो। बाबू, भैया, दीदी, बहिनी, अम्मा लोग, कम से कम वीडियोवा देख के कुछ तो तरस खा लिया करो। बहुत मेहनत करे के पड़त है एक वीडियोवा के पीछे। वैसे देख के न छोड़ दिया करो, कम से कम एक लाइक कइ दिया करो या सब्सक्राइब कइ दिया करो। सब्सक्राइब और लाइक करे में कुछ जात नाई है आप लोगन के। बहुते तंग कइ दिहिन है बूढ़ा हमार, बहुत ज्यादा तंग कइ दिहिन है। अब वह रहैं घर में टंगरी पसार के सूतैं, और हम जाइत हन तरियन के तरे कट के, और आपन जान दई के तब रहब। उ बनवरिया दहिजरे पूत मारिस हमें एका कचुआए दिहिस, ई नाई कहिस कि सही से रह लिएँ। जहिया ई बुढ़िया भतार काटी मर जाई, वही दिन हमार घर पाक होइ जाई। न तो अपना सही से खाई और न खाए दी। रात दिन करकच किहे रहत ही, रात दिन करकच किहे रहत ही। कौनो टियम ऐसा नाई हुअत है कि नून भात खाए लियो। तो आज हम चाहे जवन होइ जाई, आपन जान दई के तब रहब। एतना बड़े घर में उ रहै और टंगरी पसार के सूतै। राड़ ही ना, यही के नाते ओकरे ज्यादा आवत है, भतार काटी के। ओकर भगवती माई नाई लूट के लइके जाते ही। देखी तो, देखी हमार कपड़ा लत्ता कहाँ है। आज जब बचावे आए जइहैं, तेका वहीं मारो लाते से घुसमुड़ जइहैं। भतरा काटो, हमार जीव ज्यादा जार दिहिन ही। जब से आए गयन है, तब से कल के दाना नाय खाए दिहिन है कि कल के दाना खाए दिहिन हुए। यही मेर के मैं हमरे पीछे परी ही, भतार काटो। अरे जीजी, जीजी हो, ये तो कहाँ जाती हो दादा कपड़ा उपड़ा लइके? हैं? कहाँ जाती हो? तोहरे पिछवा केहू देखाता ही नहीं है। झगड़ा तो नहीं भवा है बूढ़ा से? बस ललका, यक्को जबान पूछियो ना, ठीक है? हम आज आपन जान दई के तब रहब, और जाओ जहाँ जाए क होए, जहाँ आपन चली जाओ, हमसे पूछियो ना एक्को जबान। हटो हमरे रास्ता में की, हटो। हाय रे दादा, हाय रे बाप, बड़की जीजी जात ही, ट्रेनवा आई गई, अब्बे आपन जनवा दई दी है। जाई, बनवारी भैया से बताई दी, बूढ़ा से बताई दी, नहीं तो अब्बे बड़की जीजी मर जइहैं। देखत हियो, देखत हियो, एन्हरे पचन के, अबहीं तक देखानी नाई ही कि ना इहे लाओ बचाई लियाई, वहाँ से आई नाई है। अब आपन जनवा हम दई के तब रहब। भतार काटी एकदम से कनिया चढ़ी ही हमरे। ई नाई कहत ही कि अच्छी हम सही से खाना खाई लिए। अरे जीजी, ये तो पगलाई गई है। ये कहाँ जाती हो दादा? अरे मोटकनी, कहाँ जात हिस रे? हैं? नाई लौटे रे, नाई लौटे रे भैंसिया, नाई चले घरा। कहाँ जात हिस अपने मना के? हैं? ए बनवरिया दहिजरा पूत, तोका भगवती माई लूट के लइके जाए, संझा माई नाई उठाई के लइके जात ही तोका। कहिया तोसे हमार छुट्टी मिली? के कहिस है तोसे हमरे पिछवा आवे खरती? हैं? नाई जाबे यहाँ से? चला जाने तो अब तोका चप्पलवा चप्पलवा मारब रे दहिजरी पुतवा। जा अपने माई के लइके वहीं घर में टेंगरी पसार के सूते। और हमरे में ना बाझे। आखिर भवा का बताओ, तोरे वर से बोली दी, तो माई गुस्सात ही, माई के वर से बोली, तो तै गुस्सात ही, चल दिया वहाँ से गठरी मुठरी लइके जान दिए खरती। तो यही मेर के हुए के चाही। ललका दखिनहा, खाना बनावे खातिर अम्मा कहिन कि नाई है खाना बनाई ढारो, तब ई गोड़ फैलाई के सूती रही। ओकरे बाद में 9 बजे तक तान के सूतिस है। अम्मा उठिन है, बहारिन है, टारिन है, चौका बर्तन किहिन है, गाय गोरू किहिन है, कोयर पात चलाइन है, तब तक ई सूत के नाई उठी है। तो बताओ, केकरे घर के मेहरारू ऐसन ही कि नाई बोली। अरे चुपाई जाओ बड़े जने, चुपाई जाओ, बड़की जिज्जी वैसे गुस्सान ही। अब दे दी है अपन जनवा, कवन फायदा हुई, ट्रेनवा चालू होई गई है। ज्यादा ना बोलो हो बड़े जने, मनाई लियो बड़की जिज्जी के। कह दो लौट चलें घरे, नहीं तो जनवा दे दी है, कवन फायदा हुई। ए मटकनी, मटकनी, अच्छा मानी जा, गुस्सा थूक दे, ठीक है? और चल घरे, चल घरे, चल। भूख लाग होई, खाना खाए ले, अब गुस्सा शांत होइ जाई। चल। जा जिज्जी जाओ, इतना प्रेम से कहत हैं बड़े जने, तो ऐसा ना करो, जाओ घरा। हाँ जिज्जी, मान जाओ जिज्जी, ऐसन करबो तो चार जनिया हँसिहैं, मजा लिहैं, यहाँ थूकिहैं, वहाँ थूकिहैं, कवन फायदा होई जिज्जी? अब मान जाओ, अब लौट चलो घरा। ठीक है, तोहरे बचन कहा थी तब नाई है, लौट चली थन, लेकिन बूढ़ा अब की ऐसन मेर का करम करिहैं तो हम भैया लौट के घरे नाई जाबे। हाँ।